दोस्तों, ये हैं सुंदरलाल। दिखने में तो पागल जैसे हैं, लेकिन इनसे ज़्यादा चालाक कोई नहीं है। और ये हैं सेठाइन जी। ये तो बहुत सीधी स्वभाव की हैं, लेकिन सेठ इनको भी अपने जैसा बना देता है। और ये हैं सेठ जमुना प्रसाद। ये अपने आप को बहुत चालाक समझते हैं, लेकिन इनकी चालाकी सुंदरलाल इनके गाँव, मतलब कि आप सब समझ सकते हैं। तो चलिए, अब कहानी को देखते हैं, इन तीनों के बीच क्या होता है। सेठाइन, जाते तगादा करे, ठीक बा? हाँ, ठीक है, जा। ठीक बा। अरे सेठ, पलागी। खुश रहा, खुश रहा। का हो भाई, कहाँ चला? तू के है, तोहार नाम का है? सेठ, हमार नाम है सुंदरलाल। अच्छा, सुंदरलाल हियाँ का करे बिना आया? अरे सेठ, हम बहुत गरीब मनई अही, जानता है, हम काम हेरे निकर रहे हैं, काम हेरत हेरत आपके घरे पहुँच गए। का आपके घरे हमका काम मिल सकत है? काम तो मिल जाए, लेकिन तू कइ ना पउबा, काहे कि बहुत मेहनत करे के पड़त है। एक जने आ रहे, 15 दिन में हाथ कटवाए भाग गए, कइ नहीं पाए। अरे सेठ, तू हमका एरू गैरू मनई समझे है का? हम एमूर ओमूर के मनई न होई, काम छोड़ के भागे वाला नाई ही हम। एकर मतलब कइ लेबे काम? और का सेठ, कइ लेबो। लेकिन हमार एक शर्त है। शर्त? कौन शर्त है? शर्त यह है, तू अपने मन से अगर काम छोड़ के गया तो तोहार एक हाथ काट ली। अरे सेठ, ई लौंडा मैदान छोड़ के भागे वाला नाई है। एक नाई, तू दुनो हाथ काट लेहा हमार, अगर तोहार काम छोड़ के भागी तब। लेकिन एक शर्त हमरो है सेठ। तोहार का शर्त बा हो? सेठ, तोहार शर्त है, अगर हम तोहार काम छोड़ के भागब, तू हमार हाथ काट लेबा। हमार शर्त है, अगर तू हमका अपने काम पर से भगउबा, पूरा जगह जमीन हमरे नाम कइ भगउबा, तब हम भाग जाब। ठीक है, तोहार शर्त मंजूर है, लेकिन एक बात और है। काऊ? बात यह है कि हमारे यहाँ दो रकम खाना बनत, तोका एक रकम के खाना मिले। ई बतावा, पात भरा दाल भात खाबा कि घिउ रोटी खाबा? हाँ, घिउ रोटी नाई, पात भर दाल भात खाब। सेठ, घिउ रोटी त हम बहुत खाए बाटी, हम पात भर दाल भात खाबई। अच्छा, अच्छा, तोहार काम पक्का, तू अपने काम पे लग जा, ठीक है? अगवार पिछवार जितना है बाहर के कूड़ा कचरा दूरी बहाया। ठीक है सेठ। ठीक है, जा। ठीक बा, जात ही। सेठाइन, हम जाते, ठीक है? जब काम करके आए, पात भर के दाल भात दे दू खाए बिना। ठीक है, दे देबे। खाए ले, कह दू भाई जाए, चरा जाए। ठीक है, तू जा। ठीक है सेठाइन, जाते। मलकिन, ए मलकिन, खानवा लइके आवा, पूरा काम कइ डाले बाटी। पात ओत नाहीं लइ आया? नाही मलकिन। अच्छा, तब एक काम करा, जा पहले पात तोड़ के लइ आवा। पात? हाँ। ठीक है, लेके आवत बाटी। जा। केथक पात तोड़ी, महुआ के पात तोड़ी, ढाके के पात तोड़ी, सबसे बड़ा पात केथक होत है? हाँ, केला के पात सबसे बड़ा होत है। जात ही केला के पात तोड़ के लेके आउब और एक पात भर के दाल भात खाबे। ये सब हमरे भैया खाए बिदु तरसाए दे रहन ना, इनका सबका हम खाए बिदु तरसाए देबे। अरे, इतना बड़ा पात लेके आई गया, हाँ? अरे मलकिन, पातन वाली तो बात भई रही है, चाहे हम बड़ा के पात लेके आई, चाहे नान के पात लेके आई, तोसे खाना निकाले से मतलब है, खाना निकाला जल्दी से। अच्छा, बैठा। हाँ, ठीक बा। अरे मलकिन, और दे भातवा। अच्छा। रच के शारीरिक हिसाब से देवा करा। देते हैं। और दे, और। और? हाँ। निकारा मलकिन निकारा, ना तोहका सबके रोवाई देहत कहूँ। अरे भगवती गाड़ा, केतना बड़ा हौहार है, कुल खनवई खा लेत बाटइ। अबहीं हम और हमरे सेठ जी काउ खाबइ? अबे तक हम सब कुछ खाएउ नाई अही। अबहीं यही तगादा कइके ना खाना मंगही त काउ देबइ उनका। मलकिन, और खाना लेके आवा। काउ लेके आई? कुल त खाए लेहा तू। अच्छा, चला ठीक है, फिर हम जानी और है। नाही, और नाई बाटइ, अब खाई ओई लेहा ना। हाँ। जा भैंस चराए ले आवा। ठीक है मलकिन। हाँ, जा। ठीक। एका उठाए जा। ठीक है। आहा, पेट भर गवा। अरे यार, बहुत शौकीन भैंस है, खरीद लेई क्या? हाँ चाचा, भैंसिया तो बहुत निक है, खरीद लेता तो रोज दूध भात खाई। अच्छा, तो ऐसन बात है। का बा, एक लड़के बैठे बा, बुलाई के पूछी ते, केकर है? हे लड़के, हे! हाँ? हियाँ आओ। आवत बाटी। का बा भैया? कहत ही भैंसिया केकर है? अरे राजू, हमार है, और केकर है? अच्छा, बेचत है का? लेबा का? हाँ हो। ना, तू ना लइ पउबा। अरे काहे के यार? अरे यार, तोहार मुँह नाई लागत बाटे, ले ले। अरे राजू, तू दाम बतावा। अरे भाई, ना लइ पउबा तू। अरे तो यार, तू दाम बतावा। 10,000। बस इतना ही? हाँ, 10,000 दा, लग जा। अच्छा, ठीक है तब। हाँ, लेकिन एक शर्त है। कवन शर्त? ओकर पूँछ काट के हम लइ लेबे। पूँछिए काट के लइ लेबे, काहे को? अरे यार भैया, वही पूँछिए देखाए के ना, हम दूसर भैंस खरीदब उहिम के। अच्छा। हाँ। अरे चाचा, तोहका पुछिया से का ले दे का है, दूधवा देवे करे। हाँ, तो सही कहत है भैया, ला 5,000 पकड़ा, लइके आवा। हाँ, 5,000 यार? अरे लइके आवा और देत ही ने। अच्छा, ठीक बा, लइके आवत ही। जानते हैं, अच्छी भैंस मिली बे सस्ते दाम में। हाँ, आवा दे। ला भैया, ला पकड़ा, आवा चला, हाँ, वही पेड़ में बान्हत बाटी, खूब कस के एका पकड़े रह जाए, एकर पूँछ काट लेबे तब लग जाए, ठीक बा? चला ठीक है, आवा। हाँ, चला, चल। आओ रे, आओ। चल। हाँ, काट के भाई ये पूँछ। ऐसे करा, अब हमार 5,000 रुपये दा, लग जा भैंस। चलो ठीक है। हाँ। ला। ठीक बाटे, चलत ही हम। ले भैया, पगहा पकड़े कर। खोल। हाँ, ई बिल बड़ा बढ़िया बाटे, इहिम डाई देई। अब देखा सेठ का हाल करी हम। हाँ। अरे गाँव वाले दौड़त जा हो, अरे भैया दौड़त जा हे, देखा सेठ के भैंसिया बिलिया में हिली जात बाटा। अरे भैया आवत जा हो, आवा एका हम पकड़ खींचे बाटी पुछिया। अरे का भो, का भो, कैसे चिल्लाते हैं? अरे यार भैया, अब का भो, का भो? अरे आराम से भैया, जानता है भैया, अब हमार नया नया नौकरी लगी रही सेठ खिया, और हमका चरावे भेजे रहन भैंस, भैया उनकर भैंसिया हम चरावत रहे हैं, का जनी काहे छिनरिया इतना तेज भागी है, भाग के आई है बिलिये में हिल गई। अरे सरवा, इतना छोट के बिल आ इतनी बड़ी भैंस में कैसे घुसुर गई आ कैसे निकले? अरे मोरी माई रे। देखत है वही पुछियो पकड़ के हिचत बाटी भैया, निकरत नाई है। अरे भैया, जाई के हमरे सेठ से केहू बताई दे जाता, नाहीं तो हमार जान मार देही भैया। चुप रहा राजू, चुप रहा, चुप रहा, रुका रहा, भेजत है। हाँ, हाँ, ए, भैया। बेटवा, जा रच के इनके सेठ के बुलाई ले आवता। ठीक है, जाते जाते हैं। हाँ, हाँ, जल्दी से। चाचा, सेठ लोग ले आओ। चुप ससुर नहीं, जा सेठ के ले आई क्या हुआ? सेठ, ए सेठ, निकल बा राजू। का भा हो, का बिन चिल्लाए लाग्या? सेठ, तोहार भैंसी बिलिये में हिली जात बा, तोहार नौकरो पकड़ पुछिए ईचे बाटे। अरे सरवा, बिलिया में भैंस हिली जात बा, ई कैसे हुई सकत? केहू के बिलिया में भैंस हिली, हमरे हिली जात बा। चला देखी तो। चला। अरे सरवा, पहाटुआ का करत बा? केस घरा में झांकता? करे, ए का करते? चल। अरे सारे सेठान के लिए ऐसे न करे बिना मन ही न लागे। अरे सारे सेठ मारबो करे, चल सारे। चल, चल। आज हमार सेठ का हाल करही, हमहिन जानत ही। का भा रे सुंदर ललवा? अरे सेठ, तोका बतावे के चाहत रहा ना, तोहार भैंस इतना खतरनाक बाटे। ए छिनरिये जौनी के पावत बाटे, ओढ़त के भगी चली जात बाटे। देखत है, भाग के आई बाटे, बिलियम घुसुर गई बाटे। अरे राम हो, अब का होई रे? अरे लखत का बाटे, आवा खिंचावा एका। चल, चल, सारे खींच। हाँ, हाँ, यही चल। अरे राम हो, निकरी रे भैंसिया। दा तोहार भला भई, इतना तेज खींच ले, पुछिए उतर गई। अरे राम हो, अब का होए भैंसिया रे? भैंसिया घुसुर गई। अरे राम हो, हम जान गए सारे, तू हमारा इतना बड़ा नुकसान कर दिया, तू घरे दुआरे काम करे ला नहीं है। अरे हमार कौन गलती है सेठ? अरे सारे, इतना बड़ा नुकसान कर दिया, तोहार गलती नहीं बा? का बताई, हमका भेजन जिन होता भैंस गोरू चरावे। जान तो ही सारे भेजबे नहीं करी। चल सारे, अब तोका खेत में काम दिखा दे करे। सारे नुकसान इतना बड़ा कर दिया हमारे। चल। चलो ठीक है, ला पकड़ा एक। अरे राम हो। अब सारे तू घरे दुआरे काम करे ला ना बाटे, अब सिर्फ तू खेते में काम कर, ठीक है? ठीक है सेठ। ई देखत है जौन जौन हरी बोई बा? हाँ। ई हमरे आटे। अच्छा। एमा पूरा घास काट जाया। अच्छा, पूरा? पूरा, तनिको बचे ना। ठीक है। और जौन कोने दिखाता है, हाँ। एमा कुछ नहीं करे, ठीक है? काहे में दूसर वैरायटी है। अच्छा, ठीक है सेठ। नुकसान जिन करे भाई तू। अरे, कौनो नुकसान न हो सेठ। ठीक है, जा काटा फिर। हाँ, लेकिन सेठ काटब केथ से? अरे यार, वह जौन घर दिखाता है, हाँ, हाँ। वहीं चला जाया। अच्छा। कही था सेठ कहे हंसिया दे द्या। अच्छा। वही से काट जाए, ठीक है? ठीक है सेठ, जाए अब। जाई? हाँ, अब जाए, अब हम काट डाला पूरा। तनिका घास बचे ना। हाँ, हाँ, ठीक बा, जा। ठीक है। जा। हंसिया नाय मिले, दरेती मिले बाटे। एक काम करी, अब एकरिये से काट के पूरा साफ कइ देई। कहो, भैंसिया निकरी के नाय बिला में से? नाही सेठाइन, भैंसिया नहीं निकरी बिला से। हम अउ नौकरवा दम लगाए के ओकर पिछले पकड़ के खींचे, लेकिन निकरी ना, ऐसे ओलिया चली। ओकर पुछिया टूट गए सेठाइन। दाँत तोरी के, भा लाखों के नुकसान। सही कहा तो सेठाइन। लाओ कुछ खाना, भूख लाग बड़ी जोर। काव देई, जौन नौकर रखे है ना, कुल खनवा खा लियस और भैंसियो के नुकसान कर दियस कुल। अरे सेठाइन, तोका कहे रहे एक पात खाना दे का, पूरा दे दू। अरे हमहू कहे जा पात तोड़ ले आवा, त गवा हा लंबा केरक पाती तोड़ के ले आए सा, अब पूरा पात भर के खाए सा, कुल खाना खा लियस। अरे सरवा, जौन नौकर पाई के सारे पेटे नहीं भरता है। चला कौनो बात ना सेठाइन, हम जाई देखी का करत बा उ। हाँ ठीक है, जा। ठीक है, जा। कहाँ जाबा लेकिन? जाई देखी का करत बा खेतवा तो में। खेते में भेजे है का? हाँ, भेजे है। हाँ, जा देखा नाही, वही कुल नुकसान कर दे। सही कहा तुम सेठाइन। अरे सारे पगली के देखा, कहे रहे जोन्हरी निरावे, पूरी जोन्हरी है सार काट डाइस। जौन कहे के जिन कुछ करे, उहे बचाए बा। अरे सारे पूरा जोन्हरी मार नाश कर दी। रुका सारे आवत है तोका बताई थी। करे सुंदर ललवा, अरे ससुर तोका करे घसिया निराव पूरे जोन्हरिया काट डाया। अरे सेठ तुहिन तो कह रहा पूरा काट डाला, रच्चो जिन छोड़ा। अरे ससुर एका ना कह रहे जोन्हरिया मार काट डाओ, तोका कह रहे घसिया निरावे की। हे देखा सेठ, हमार रच्चो गलती नाय बाटे, जौन कहे रहा वही करे बाटी। जब से तू आया सारे बर्बाद कर दे हमका, सारे जीव बिया ले हमारे। का जीव बिया ली नहीं हो? हाँ? ओ दिना भेजे भैंस चरावे, सारे बिलिम डाल देहा, आज पूरा हमार जोन्हरिया काट डाया। हे देखा सेठ, तू जौन कहे रहा हम वही करे बाटी, अपने कहीं कहीं बदल जात बाटे। अरे ससुरवा, हम का कहे रहे, हम तो कहे रहे घसिया काटे, तू सारे पूरी जोन्हरिया काट दे, ते तो सारे नाश कइन दे पूरी खेत माय। ई बताओ काट के कहाँ धरे? अरे सेठ, काट ओट के बांध बूंद खावा गोलिया बाटी। अरे सारे देखा पूरा सा जोन्हरिया काट डाई, नाश कर दी। लई चला सारे गाय गोरू खइए घरे। ठीक है सेठ। तोसे सारे जीव भी आई गया पूरा। सेठाइन, कहाँ रखी बोझवा? तोका तो जगह ना मिलत होई ना, हमरे मुड़वा धई द्या। अरे मोरी माई, करे भगवती गाड़े, तोका जगह ना मिलते, हमरे मुड़वा धई दे है तई। एकदम रद्दी है, पता नहीं कहाँ से तहूँ आई गए हमरे घरे काम करे। अरे सेठाइन, तुहिन तो कहू रख दे हमरे मुड़वा। का भा सेठाइन, तू काहे बिन बम की आज? सब तोहरे गलती है। जौन नौकर रखे है ना, हमका मारे है, एकदम परेशान के धई देहे बाटे। का भा रे सुंदरललवा, का करे? अरे सेठ, हम का करे हा? हम बोझ लइके आए हा, सेठाइन से पूछे लागे कहाँ रखी सेठाइन। सेठाइन कहिन हमरे मुड़वा पर रख दे, तो हम रख देहे हा। अब आज्ञा के पालन करे के पड़त है ना। अरे ससुर, अउ जगह नहीं मिले तोका रखे बिना? अरे तबे तो पूछत रहे इनसे। बस चुप्पई रहा, कुल गलती तोहरे ही है। जब से एका भगवती गड़े रखे है ना, मारे है एकदम घर गोड़ देहे बाटे। अगर अब दोनों जने घर में हिलत गया ना, ठीक ना होए। अरे सेठाइन, घर में नहीं हिलब, कहाँ जाबे? चाहे जहाँ जा, ओफर पर जा जा, लेकिन घर में हिलत गया ना, हम घर छोड़ के तुरंत भाग जाबे। अरे सेठाइन, तू तो जौन बात कही तू, इसी सारे जीव भी आ गया है। का सेठ, कस मुरझाई गए? अरे सारे, जब से आया तब से परेशान कइ धइ दिया। घर से लइके बहरे तक पूरा बर्बाद कइ दिया सारे। घर में चार बात सुनत ही हम। का करबा सेठ? सेठ हो, एक बात कही? हाँ, हाँ, बोला, का रुका बाटा? जौन बचा हो बोल द्या। सेठ हो, सेठाइन गुस्साई गई बाटिन, अगर घरे में हिलबा तो घर छोड़ भाग जइहीं। हाँ सुंदरलाल। एक काम करते हैं ना, आज चला, चला अपने ससुरारी, आज रात भर रुके, बिहान सुबेरे फिर चला आए होए। और जानते हैं, ओइसे तोहार मनऊ बहल जाए और सेठाइन के जवन दिमागवा गरम बाटे, ठंडाई जाए। हाँ सुंदरलाल, तू सही कहत हा। साइकिल निकाला फिर चली। अच्छा, ठीक है, तुरंत लइके आवत बाटे साइकिल। हाँ, उसे रहू ना देइहैं सेठाइन घरे में। हाँ। कहो सेठ, ई बतावा। का भा सुंदरलाल? जब कभो ससुरारी असुरारी जात ह, का लजात उजात ह कि नाहीं? नाही यार, लजाइत तो नाहीं, काहे लजाब? का तू लजावे नाहीं करते? नाही। तब तो जौन कुछ पावत होबा, पेलत चला जात होबा। हाँ, हाँ, खाइत पीत यार। जा राजू सेठ, तब तोहार ससुरारी में कौन इज्जत होत होए? का भा, लजा करी का? और का यार, जब कभो ससुरारी जावा करा, सढ़ुआइन ओढ़ुआइन अगर पानी ओनी पूछा करे, खाना ओना ना, हाँ। दुइ तीन दाएं तो मना कइ देवा करा, खाबइ जिन करा करा। काहे बे सुंदरलाल? अरे, जब तक बार बार कहा न करे ना, तब तक खावा पिए जिन करा, ऐसी तोहार इज्जत बढ़े, इज्जत। ठीक है सुंदरलाल, जैसे तू कहत वैसे करबे। हाँ, ठीक है सेठ। काउ बताई, न बरसतई बा, न बंदई होत बा। अधाई हम खटिया अंदर लइके भागत है, अधाई बहरे लइके आवत है। मजाल है अब कि हम खटिया लइके अंदर चला जाई, हट नहीं सकी तू। का रे सुंदरलाल, पाली मारत है? ससुर जी पालागी। अरे मूते से नहा, सदा सुहागन रहा, खुश रहा, दामाद जी खुश रहा। जा ससुर जी, मूते से नहाई, सदा सुहागन अरे रही। नहीं, दूधे से नहा, खुश रहा, बैठे, बैठे। ये आशीर्वाद हम ना ले। और ससुर जी, ठीक बाटे? हाँ, एकदम ठीक बा। हे बाबू, घट बिछाई दी। उठो दामाद जी, रच के बिछाए उठे। बैठे। बैठे, बैठे दामाद जी, बैठे। खुश रहा, खुश रहा। अरे, उ सरवा नौकर को का गोड़ धरता है? अरे, गलती होइ गई। बाहर चला। अरे यार, आशीर्वाद दे। तू का आशीर्वाद देबा ससुर? आशीर्वाद। खुशी बिटिया, ए खुशी बिटिया। का बाबू? अरे, पानी उनी ले आवा, तोहार जीजा आई हैं। हाँ, लेके आवा तानी। ए, बुनियाद बाटे, अंदर कइ लेता ना खटिया। चुप्पई मार के बैठे रहा, ई मौसम में हम कब्बे से परेशान होइ गए। खटिया तो हम अंदर लेके न जाब, सीधे बैठे रहे चाहिए। ठीक है दादा। अरे पहले गुड़े खाई ले। और जीजा, ठीक बाटा? खुश रहा, खुश रहा सड़ुआ। हाँ ठीक बाट, तू ठीक बाटू? हाँ, हमरे दीदी ठीक बाटिन कि हाँ, नहीं? हाँ, सब ठीक बाटे। ले दामाद जी पानी पिए। नहीं, नहीं, ससुर जी पानी ना पिए। ए राजू पीते हैं। अरे पियास नहीं लागे। अरे नहीं, ले राजू पिए। अरे सड़ुआन में पी के आए, पियास ना लागे। अरे जीजा पी ले, पी ले। ले का पिए। सुंदरलाल? अरे पी ले, पी ले सेठ, पी ले। अच्छा ठीक है। शर्मा जिन करा, पी ले। ले हो। बड़ा मस्त गुड़ है। ए दामाद जी जानते हैं, जौन उखिए बोए ना रहे खेतवा में, हाँ। वही कटाई के पेराए हैं। अच्छा। इस समय तो गुड़वा है ये। तबे बढ़िया बाटे तब। हाँ, ले पानी पिए। का हो सुंदरलाल, सही करे के नहीं? जैसे जैसे तू कहे रहे वैसे वैसे करे हम। हमरे सढ़ुआइन चार पाँच दाएं पनिया पूछी, तब पिए ना। हाँ, हाँ मालिक, बहुत बढ़िया करा, एकदम मस्त करे बाटा, इहे जान ला। अब अगर आवे कुछ पूछे ना, हाँ। तीन चार दाएं और मना कर दे। चला ठीक बाटे। हाँ मालिक। तब इज्जत बढ़ जाए हमारे। अरे मालिक, इज्जत बढ़े बात करते हैं, इज्जत तोहार आसमान में चली। अच्छा। और का? चला ठीक है सुंदरलाल, जैसे तू कहा तो वैसे करब। वैसे ही करे? ठीक बा। हाँ मालिक। जीजा, खनवा लाई? नाही, नाही सढ़ुआइन, भूख नहीं लाग बा। अच्छा, हे भैया, तोहको खनवा लाई? हाँ, हाँ, हमका निकाल के लेके आवा, हम तो खावे करबे, हमरे भूख लाग बा। अच्छा ठीक बा, हम लइके आवत हई ने। हाँ, हाँ, लइके आवा। ला भैया। अरे भैया, हथवा धोइ ले तबई खाया। अरे का उ हथवा धोई, खनवा खाए के बाद हथवा धोबे करबई। एसी भला है, अबहीं खाइ ले, इकट्ठे धोइ लेब अबहीं। अरे सरवा, गजब फंसाइस हमका। हमका मना कइके अपने मगाए हुरत बा। बतावा, इतने जोर भूख लागे, कौने मुँह मगाई सढ़ुआइन से खाना? एकदम मना कइ दीन। अब मगाओ तो बड़ी बेइज्जती होइ जाए। जाए दा, बुआ से रहा कोई बात। अरे राम, बड़ी जोर भूख लागत है। सुंदर ललवा के जगाई है, कौनो जुगाड़ करे। सुंदर ललवा, ए सुंदर लाल, का रे सुंदर ललवा? का वहा सेठ, का वहा आधी रतिया के तू जगावत बाटे हमका? अरे यार, अपना खा ले, हमका मना करवा जा, हमरे बड़ी जोर भूख लागा है भाई, कौनो जुगाड़ करा। अरे सेठ, जब तू खाबे नाहीं किहा त का करी अब हम ओमे? अरे तुहन तो मना करवाया है। अब इतनी रात की केहू से खाना मंगवाबे तो बा बड़ी बेइज्जती न होए। ऐसे करा, सोई जा, भियान सुबेरे इकट्ठे खाया। अरे भाई, रहाइस ना बा भूख के मारा। अच्छा, भूख के मारी रहाइस ना होत बाटे? कौनो जुगाड़ कर भैया, नहीं रतियो ना बीते हमार। रह जा, फिर कुछ हेरत बाटी। देखी तोहका चबाई खाए खातिर कुछ मिल जाए, ठीके बाटे। हाँ दे भैया, बहुत जल्दी यार। ठीक है सेठ। भाई, इतनी तेज भूख लागा है, तेरे सारी चक्कर में। अरे सेठ, मिल गए तोहार भूख मिटावे खातिर एक चीज। का भाई सुंदरलाल? अरे सेठ, एमे कच्ची मटर है। अच्छा। हाँ, एक काम करा, ला इहे चबाई के आपन भूख मिटाई ल्या। और सुना, ऐसे नहीं का चबाया ताकि कट कुट क आवाज ना हो पावे, नहीं बड़ी बेइज्जती होई। ठीक है, ठीक है। हाँ, ला चबा। अरे हाँ, देखा, कट कुट करत बाटा ना, दक्षिणियारी कब तू हमार बेइज्जती कराया, तोहका हम नहकौ लियाए क्या है? अकेले चला आए हुई तबहू मारत है, बेइज्जती करावत है हमार बस। का सारे कच्ची मटरिया ली ले जाए? अब चाहे जैसे करा, लेकिन आवाज ना होई पावे। चला ठीक है भाई। हाँ। यार, तोसी एक और मटर ना चबवात बाटे। हाँ, ली ले जा कुल। अरे राम हो, बड़ी जोर पेट पिराता, अब का करी? सुंदरलाल, ए सुंदरलाल, सुंदरलाल हुआ? का बा निपोर चाटे, बार बार अथी उठावत है? अरे यार भाई, ये बहुत जोर पेट पिराता है। अब चल लेटरिन करे यार। अरे सेठ सरऊ, तोहार गांड ये सनाई भरा, तू हाड़ी भी कच्ची मटर पेल लेहा, अबहीं खगवास होइ गया। अरे यार भैया, आओ चली, बहुत जोर लागा है। अरे कहाँ बहरवा जाबा गई? तब का करी? अबहीं केहू देख ले त बेइज्जती हुई जाए। अरे यार, बहुत जोर लगा, का करी भैया? कौन जुगाड़ लगाओ भाई? रुका, कौनो जुगाड़ लगावत बाटी। हाँ, जल्दी करा। हाँ। तबहीं हड़िया में जौन मटरिया रही है, हाँ। पूरा चबाई लीन रहा ना? पूरा, पूरा। हाँ, तो हाड़ी खाली हुई के बाटे। एक काम करा, वही हड़िया में हग लेता ना। अरे, केहू जान जाए तो? अरे, काऊ जान जाए, वही हड़िया में हग ला, एकदम सुबेरे उठते मान जाए, फेंक देहा। चला, ठीक है, कर लेते हैं। हाँ, हाँ, ठीक बा, जा। और ज्यादा आवाज ना करे, ठीक बा? ठीक है, आराम आराम कर। हगत कहीं पादा जिन। अरे नाही भाई। हाँ। बड़ी जोर लागा यार। आराम से, आराम से, आराम से। पनिया यार। अरे यार, पनियो? दा तोरी, पनियो तोहका चाही ना शौचे खातिर। अब का करब? रुका देखी तो। ना शौचे तो धोती होती में लाग गई हमरी। अरे सेठ, तू हगा, वह देखा जगह में रच के पानी बाटइ। अरे यार, उतना में तो पूरा गौना सोच लेंगे, तू काहे परेशान है? अच्छा, गौना सोच ले? हाँ, टेंशन तू जिन ला तनिको। ठीक है फिर अगर हम तनी सोचबे करी थी। हाँ, हाँ, ठीक है। अरे राम। अरे, ये तो सुबेर होइ गया। सेठ, हे सेठ, सेठ हो। अरे यार, सुबेर होइ गया, उठते ना। का भा रे सुंदर ललवा? अरे उठा, सुना, जौन हड़िए में हागे बाटा ना, हाँ। ओका ले जा फेंक आवा, ताकि केहू देखे न पावे, ठीक है? हाँ यार। हाँ, हाँ, जल्दी से जा, जल्दी से। रुका ता। अरे हे भैया, हे, हे, अरे यार, उठते ना आई। अरे भैया, सोवे देते। अरे उठा छिनारी, तोहरे जीजा रिसिया भगा चला जात बाटेन। राती जौन खाना ना खा रहे हैं। का बात करते हैं? और का यार, जा उनका रोका। कैसे रोकी? जाऊ है उनकर बायां हाथवा पकड़ खींच ला, रुक जाइए अपने आप ही। सही में? और का? तुरंत जाता है। हाँ, हाँ, जा जल्दी से। का जीजे, कहाँ सुबेरे सुबेरे हाड़ी में हागा बार ढोवत है? अरे यार भाई, माँ नौकर जाहे जौन करावे। अरे का बा जीजे, कुछ बताओ बे। कुछ पूछा जिन भाई, दिमाग के खराब होता अब हमारे। अच्छा। अरे, के हमार बेटौना और दामाद जी सड़किए पाए कितना सुबेरे वही खड़ा है। चली देखी ते। का जीजे, का कही तोहका, कुछ कहे ले नाई बे। छी, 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 के कई देस रे, का हुआ? अरे बाबू, काल राती में जीजे इतना डरात रहेन, मटकी में हग देन और सुबेरे ले जातन बहावई। का दामाद जी, इतना डरात रहा जब तोहार गांड फाटत रही, हमसे बताए होता, चला होइत, हगवाई नहीं आई होइत। अरे ससुर जी, हमार नौकर जाही जौन करावे, हमार विदाई कर, हम जाब घरे। चला, अच्छा, चला, ठीक बा, चला। चला, चला घरे, घरे चला। बोल तब जाया। चला भाई। हाँ, चला। अरे सारे, तू जीव बिया लिया, घरे तो नाश करबे भैया, आज ससुरारी में बेइज्जती करा दिया। का हम बेइज्जती कराए हैं? तोका हगे के तरीके बताई दे, तेकर मतलब बेइज्जती कराई दिन ना। चुप्पे रहा ससुर, तू कौन तो ओकर लिया ना चला बाबू। हाँ, ठीक है।